का भइया मंगरू, कहाँ से आवत बाट्यो? मम्मी, ललका चाची और दखिनहा चाची बलावत रही। कहाँ है बेटा? बहरवा हई, कहत रही कुंभ नहाए जइहें कि नाई मोटका जिज्जी। तो तू काव कहो? हम कहेन अब्बा मम्मी के हम भेजत बाटी, बतुआई लियो। ठीक बा। चाची चलो, मम्मी बलावत हैं। कहो बहिनी ललका दखिनहा, काव बलावत रहू? जीजी चलो कुंभ नहाए आवा जाए, यही करती आए रहन राय सलाह करे। हाँ जीजी, चलो चल चला जाए, सभै आए बा, बहुत भीड़ बा कुंभ में। चलो हमरहू लोग नहाए लीन जाए, 144 वर्ष में सुनात बा ई कुंभ आए बा। चलो जीजी, सब जनी चलो नहाए आवा जाए, तीनों देवरान जेठान। ठीक बा, चलो सब जनी गठरी मोठरी बांध लीन जाए, तब चला जाए। काकी हमहू चलब, काकी हमहू चलब मेला देखे, काकी हमहू ले चलो मेला देखे, काकी हमहू ले चलो। हम मेला देखे जाब, हम मेला देखे जाब, हम मेला देखे जाब। अरे कहाँ चलबू तू बच्ची रिंकी, कहाँ तुहें लई चलब, वहीं हेराए जाबू, बहुत भीड़ बा रे, लाखों लाखों करोड़ों करोड़ों मनई आइन। नाई बच्चा, लड़कन बच्चन का नाई लेके चलब, बड़ी ढेरी बा, कहूँ यहाँ बाहर होई जाबू, बहुत परेशान होई जाब। नाई बच्चा, नाई, नाई, तुहें नाई लेके चलब। हाँ बच्चा, जौन कहू तौन तुहें करती लेके चली आइब, माला ले आइब, अब चप्पल ले आइब, खिलौना ले आइब, गुड़िया ले आइब, जौन कहबू तौन कुल ले आइब, लेकिन बच्चा हमार तू चलो ना। नाई, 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 हम चलब, हम चलब मेला देखे, हम चलब, हम चलब, हम काका से कहब, हम चलब, हम चलब मेला देखे। ठीक बा, चलो बहिनी, हम लोग गठरी मोठरी बांधी और चला जाए। बिहान सबेरे में उठ के चलो, गड़िया आई जाई, टाइम से निकल चलत जाए, काहे ठंडी महीना बा, सबेरे निकल चला जाए। ठीक बा जीजी, ठीक बा, ठीक बा। सुनो एक बात, ये रिंकिया सोते रही, तबे निकल चला जाई, ठीक बा? ठीक बा जीजी। सब धुआई लियो अपन पाप हो पाप, गंगा को भगीरथ ले आए। ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा, ए राजा हमका संगम घुमाई दा। दखिनहा, तू तो ई बड़ा नीक गनवा गावत हो, हमहू गाई का हो? गाओ जीजी, बड़ा नीक बा ई गनवा। ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा, ए राजा हमका कुंभ मेला घुमाई दा, ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा, ए राजा हमका कुंभ नहवाई दा, ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा, ए राजा हमका तू मेला देखाई दा, ए राजा हमका तू झुलवा झुलाई दा, ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा, ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा। अरे जीजी, बड़ा नीक गायू तू तो गनवा ई, बड़ा नीक गायू जीजी। जीजी, तू तो बड़ी नीक लागत बाटी, हैटवा पर्सवा ई कुल लइके चलबू का नहाए? हाँ ललका, ई हमरे बनवारी लेके आए रहिन बम्बई से। ए राजा हमका कुंभ मेला घुमाई दा, ए राजा हमका बनारस घुमाई दा, ए राजा हमका प्रयागराज घुमाई दा। अब चलो जीजी चली, बड़ी देर होत बा, चलो। हाँ चलो, तीनों जनी गावत बजावत चला जाई।